अरे जान, कहाँ तू रह्यू इतना दिन तक? बहुत दिन के बाद देखानी हो तू। का हो, गोली खेलत हो? ना, गोली कहाँ खेलित है? रंडी नचाइत है, देखो नाचत ही कुल। अच्छा छोड़ भाई, हमरो मन कहत है खेले के, दे दे खेल ली। मन के का करी, मन तो हमरो करत है प्रधानमंत्री बन जाई, शादी ब्याह हो जाए, बंगला कोठी बन जाए, ई तो हरदम करा करत है। तुहें नाई खेले देब, जाओ यहाँ से। ए ला बे, दे दे तनिक गोलिया खेल ली, हमरो बहुत मन लाग है भाई, वो ढेर मना करत है यार। मने देहिया देखत है अपन, अब्बे दे दी गोली, मार दे, कुल फूट जाए तब। पिछली बार ऐसे दे रहे, मार दे, पूरा चूनी चूनी होइ गए रहा। का भुआ भाई कमलेश? देखा देख भी मोटका कहत है कि लाओ गोली खेल लिए, बस इतना दी गोलियां कुल। भाई दे दियो। ला भाई, दे दे भाई। ला खेल ली, हाँ, रुक जा, बहुत दे काबिल बना है। दुइया ठो दिया भाई खा। आई दे दियो, अब की नाई फोरी। ला। आराम से मारियो, देहिया के हिसाब से ना मारियो। देख भाई, फिर फोड़ दिस। तबे फिर देहिया के हिसाब से मार देहे। बे यार, बहुत धीरे मारत रहे, लेकिन फिर से गलती होइ गई भाई। कुल हम ना जानी थे, हमार गोली देव, हाँ, और हम ना जानी थे, गोली देव हमार। यह लो अपन गोली, पकड़ो। और जौन फोरे तवन दियो। और कौन गोली बे? जौन फोरे हो। का फोरे हन? ई का फूटा पड़ा है? हमरे गोली वोली ना है, चल भागो, अपन उठाओ लेके ना, जा भाग। हमार गोली दियो, नहीं तो ना जाए दियो। गोली, गोली कैसे दिए? अरे के नीबर तो दिखाई ले जांगर, तोहरे के हमहू होइत ना, तो हमहू ऐसे भजा पड़े थी तो मरी मरी जाते हो, यहीं चला जाओ। मोट अटकाओ रे, मोट अटकाओ। हाँ? पतरका? ए पतरका? पतरका, बोलत काहे है बे? अरे, अनारकली तू? बे, कैसन अनारकली बे? हम तोर दोस्त होई बिमलिया, जेका ते जबरका कहत ही। अनारकली, तहारी गुस्ताखी, तो भुरका पहने के चाहे, तू पैंट बुशर्ट में का करत हो? और तहार अब्बू हमें बतावत रहे कि तू कितना गुस्ताख होइ गई हो। और अम्मा तहार सीधा बुक्का बांध के पूरे पचपड़ों में तोहे हेरत थी, तू यह का करत हो? का बोलत है, कुछ पल्ले नहीं पड़त है हमरे। अनारकली, अब तोहरे लिए हम गए रह चुके हन, तू हमरे साथ ना घूमा करो। और कहूँ बादशाह सलामत जान पाइन ना, तो तुम्हें दीवार में चुनवाई दी है। और हम ही नाहीं चाहित कि तू हमरे रहते दीवार में चुनी जाओ। अनारकली, अब तुमसे हम निकाह ना कर सकित है। अब हम तोहरे सहेली केला कली और पपीता कली से निकाह करब। तू चले जाओ हमरे नजर से दूर, नहीं हमहू बदनाम होइ जाब। बे कैसन कली बे पतरका? कली कली कह के हमार दिमाग खराब कर दिए। ना कहीं पपीता कली है, ना अनार कली है, ना संतरा कली है, ना केला कली है। का तै कली कली करे आस रे? एका लागत है कसके चोट लाग गवा है। एका डॉक्टरों के लगा फिर से ले चले के पड़ी। चल तऊ, चल। अनारकली, छोड़ो हम्मे, हम्मे जाके बीरबल के खिचड़ी खाए। अबे फिर आई गई बे अनारकली, चल यहीं बैठ, अब तोका डॉक्टर बुलाई, हाली हाली दिखाई। बीरबल हम्मे गोरत होई है। अबे बीरबल उरबल ना है बे, बैठा रहो यहीं, हम डॉक्टर का बुलाई थे। ला फोनवा लगाई, एका पता नहीं का होइगा है, डॉक्टर झोला छाप के लगे जल्दी लगाई। हाँ डॉक्टर साहब, झोला छाप बोलत हो? हाँ डॉक्टर झोला छाप। अरे तनिक चलाओ यार, हमरे दोस्तवा के पता नहीं का होइगा है यार, उ केला कली, अनार कली, या फलान कली, ढिमकान कली, अकबर, कुल रट्टत है। हाँ, एक तनिक देख लेव तो, जल्दी से आओ, यहीं बैठा हन बूढ़ा पे यहाँ। हाँ डॉक्टर साहब, आओ जल्दी। हाँ खुसरू मियाँ, आई थे। अबे बैठ बे, डॉक्टर साहब आओ जल्दी, यहाँ पगलान जात है। अनारकली, तू सीधा जहन्नुम में जाबो, हम्मे बीरबल के खिचड़ी ना खाए दिए हो तू। डॉक्टर कहाँ रहे? हाँ, तो बताओ, क्या दिमाग खराब है? तू थप्पड़ मारी दिमाग। अरे, ये बताओ, तो ये झोरा कैसे लेके चला है? कौन इजाजत दी? आजकल सैनिक लोग झोरा कैसे लिए लागे? तोका बल्लम सोटा लेके रहे चाहिए, तो झोरा कैसे ले ले? ये हुए, देखो, देखो, पकड़ो का, देखो। ये है हुए? हाँ। अनारकली, समझाए ले, निन्ने बल्लम मार देब हम। अरे चुपान बैठा रहो बे। ज्यादा कुछ दिक्कत ना है, बस इनका थोड़ा इतिहास वाला नस जुड़ गया है, जौन प्रेजेंट में चलत है, वो टूट गया है। इन्हें खान पियन बढ़िया से करो, केला, अनार, सेव, संतरा, ये सब दबाए खाओ, जल्दी ही ये ठीक हो जाइए बस। तब्बे लागत है अकबर के जमाना में पहुँच गए हैं ना डॉक्टर साहब? बीरबल! अबे चुप बीरबल। ठीक है डॉक्टर साहब, जाओ। हाँ, हाँ, ठीक। अनारकली, छोड़ दे, मैं खुसरो मियाँ हमार इंतजार करत है। अरे बैठ बे, फिर अनारकली आई गई। एक बात बताओ तो पतरका, कि तोरे लिए हम नाची वाची? अनारकली। डांस वांस दिखाई? अनारकली, तोहारी गुस्ताखी, तू हमरे सामने मुजरा करबो? हैं? बैठो यहाँ। का करी, तोका कैसे खुश रखी बे? बाइज्जत बैठ जाओ यहाँ। मुजरा बिल्कुल पसंद ना है हमें। यहाँ बैठो, यहाँ। कह के हमार मूड खराब करे हो। ई बताओ, कैसे खुश रखी तोका? भूख ऊख लाग है? भूख बहुत लाग है। हमरे लिए जाओ, शीर कोरमा लेके आओ। फट से जाओ। ई काव मांग लिहिस यार, ई का होत है बे? अच्छा ठीक, बैठ ते हम लाइत, को भागे वागे ना। ना भागब। हाँ, बैठ, हम लाइत है कुछ। हाँ बीरबल, अरे नाही यार, तू अपन खिचड़ी उचड़ी बनाओ, वैसे तोहरे खिचड़ी में हरदम लेट रहत है, बाद में आइब तोहरे लगे हम। हाँ खुसरू मियाँ, यार हमार अनारकली हम्मे कत्ती कुछ लावे गई ही, बाद में आइब तोहरे लगे, ठीक है? अरे बीरबल, तू जिंदगी भर खिचड़िया बनइबो यार, वहाँ दूसरे राज्य वाले आक्रमण दाबे हैं, सेना सजाओ। कमलेशवा? ये खुसरू मियाँ हरदम घुसा रहत है, पता नहीं कहाँ। नवा फैशन हुए का, कुल बांधे आए हो? शमशेर अली, तोहारी जुर्रत कि सेनापति के बगल में तू बैठा हो। बादशाह सलामत से कहि के इतना बल्लम कचुआ दे तोहरे ना कि चारों ओर से खाली पानी निकरी, ठीक है? ये का होइगा है? हाँ? बैठ, बैठ यहीं, बैठ। अनारकली, तू आइ गए? हाँ? हमार अनारकली, तू आइ गए, बैठो। का होइगा है? कुछ नाहीं भवा है बे, चोटाइ गवा है, देख चोटाइ गवा है, वो पट्टी वट्टी अरे करवाया वो है। बादशाह सलामत उलामत रखत है वो। अरे यार, वो डॉक्टरवा आवा रहा, बताए गवा है कि एका कुछ पौष्टिक चीज खिलावा करो। बीरबल, तैयारी करो व्यंग के। बीरबल, खिचड़ी बनाए बंद करो। शेर अली, तोहारी जुर्रत। निकल के खिलाओ बे। इज्जत करे सीखो, इज्जत। ले बे, ले, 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 खा। कहाँ जाला राजा हो नयनवा लड़ाई के, कहाँ जाला राजा हो नयनवा लड़ाई के, कहाँ जाला राजा हो नयनवा लड़ाई के। चल बे, एका लई चल यहीं से। ए, सेनापति बोलो। सेनापति बनी बड़की। बैठ यहीं बे, बैठ, बैठ। भाई का बे मोबाइल में यहाँ आए के लग गए? तो बताओ ओका कैसे खुश रखी, देख पगलान बैठा है। वही से पूछो, हम का जानी कैसे ओका खुश करा जाए। चल पूछा जाए, चल। पूछ बे कैसे खुश करी। तै पूछ। तै पूछ। तै पूछ बे। शेर अली और अनारकली, तू लोगन के ये जुर्रत कि सेनापति के बगल में आके बैठ गयो? अरे महाराज क्षमा करो, ई बताओ कि तुम्हें कैसे खुश रखी हमरे? अच्छा, हम्मा खुश रखे के है तो पहले हमार वस्त्र बदलो। ई वस्त्र का होए बे? कपड़ा, कपड़ा। कपड़ा हो, चल देखी कपड़ा उपड़ा लाई कहूँ से। चलो। अबे का कपड़ा कहाँ से लाके दी बे? कहते हम्मे खुश करो, कपड़ा लेके आओ। अब हम का जानी, ओका तो खुश करे के, कपड़ा लाके दियो कहूँ से। कहाँ से लेके आई? घरो तो बहुत दूर है, यहाँ तो ना कि आपन जाके लाके दे दी। तो अपने बाबू के लाके दे दियो। वही बतिया तो होइ जाई, हम घरा जाबे तो आपन ना ले अइबे, इहे तो ना जौन पहिरे हन दे हाँ, तो और का करबो, ओका खुश करे के तो अपने दे दियो। चलो भैया, हम नंगे होइ जाई थे। हाँ, आओ, चलो। आओ, चलो। ले बे, कपड़ा ले पहिन, चल, पकड़, पकड़ पहिन। बटन बंद करो। बंद कर बे, खुश करे के है। का, का करवाई पतरका भैया? अनारकली, बहुत प्यार से। अरे प्यार से करी थे, प्यार से। अनारकली, इतना ढीला कपड़ा के के ले आए हो? अबे पहिरो यार, वसे मतलब ना रखो, अनारकली, अनारकली मार धुनिया हो। अनारकली, ई तोहरे दाढ़ी बार और देहिम बार और से। कब से? अबे पगलाई गा है, का बताई का? तू चली जा हमरे नजर से दूर, बहुत बेकार लागत हो तू, चली जाओ। विवेकवा, इकर का करी बे? का खुश करे के बहुत, चला जाओ तनिक दूर। चलाओ, कुछ दूसरा आइडिया हेरा जाए। फिर पहिन लियो कपड़ा। हाँ, पहिन ली थे, आओ। हाँ। फोन लगाए दी, जान हमार लगाए दी। हाँ गुलाबो। हाँ। अरे पुलहा बैठी हो? 1 मिनट रुको, हम आए गए तुरंत, तुरंत आए गए। तब बे, बहुत कली कली करत है बे पतरका। हाँ भाई। अनारकली, ये रुको भाई, तो कुछ टाइम मत जाओ ना। ई कहाँ चल दी? चल चुप्पे देखा जाए, का करे जात है। बनाए है नाटक, पगला ना है लागत है। भूख लागत है। अरे जान, कहाँ तू रही इतना दिन तक? बहुत दिन के बाद देखान हो तू। बाबू, हमें 2 लाख के जरूरत रहा, बहुत जरूरी है। नाटक करत है। बस, 2 लाख खाली? यार, 2 लाख ऐसा फंसाया है ना कि 2 लाख का 4, 5, 6 लाख देक तैयार है। कैसे? तू खाली रुको ये और 2 मिनट में हम लेके आई थे, घुस के ना आई थे, कुल ऐसे ना भौकाल बनाया है, रुके रहो यहीं। वह आवत है, खड़ा हो जाओ आराम से। आवे देबे, बताई थे ने, पहुँचे दे यहीं तक। हाँ, आवे दो। हाँ। अनारकली और शेर अली, 2 लाख रुपया के तुरंत जरूरत है, लेके आओ चाहे जहाँ से। यार आओ, यार आओ। कैसन अनारकली बे? और शेर अली के बे? कैसन अनारकली? रे अनारकली। कैसन अनारकली यार? अरे अनारकली। कैसन अनारकली यार? हाँ? अनारकली, मक्कर करे। निकाल, निकाल, हमारे मुंह से मक्कर, घुसा निकाल। निकाल। तो मक्कारा बना है। अनारकली, तू ऐसे करबो हमरे साथे? फिर कहीं घुसा निकाल, घुसा फिर निकाल, कहीं अनारकली, ये अनारकली फिर कहीं अनारकली। शेर अली पगलुआया है तब इन्हों से। बताओ, किस मक्कारा करे रहा? निकाल। बा यार, विवेक भाई, विमलेश भाई, तोरे कुल सीरियस ले ले, मजाक करत रहेन बे। मजाक? हाँ, तब? अरे, कसम भगवान, मजाक करत रहेन, मजाक करत रहेन, बाबू, छोड़ दे, छोड़ दे, मजाक करत रहेन यार। पड़ी रही। अरे, कसम से मजाक करत रहेन भैया। जान पाए के पड़ी रही, तुमका मजाक लागल रहा हो। ए गुलब्बो, अब हम पैसवा 2 लाख रुपया तोहे ना दे पाए, कुल भांडा फूट गया हमारे, कुल देख लीन। माफ करियो, अब तुमसे बाद में मिलबे हम। जय हिंद दोस्तों। तो बताइए वीडियो कैसा लगा। वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिए। जय हिंद।